का करबू आपन वाला जोगाई के धई के? तू का करबू आपन वाला जोगाई के धई के? अरे काव का करबू, का करबू लगाए हउ तू दुनो जनी? खनवा कैसे बनी ओकर चिंता नाय बा तोहरे लोग के। बस खाली आपस में पटीदरिये में तो चूर हउ तोहरे लोग। खनवा नाय बनी त काव खाई हमार बिटियवा, आए बा अपने ससुररिया से। तोहरे बिटिया के हम बोलाए हई? नाही हम बोलाए हई, चली हउ बतियाए। जे बोलाए बा उ समझे, खनवा बने चाहे ना बने, हम तो आपन पहसुलवा निकारिब नाही, तो कौन कही हमही आपन वाला निकारिब। कटाते नाय बा सब्जिया। ई जौन पहसुलवा बा, एसे त मनई के नकियो नाय कटी, तो सब्जिया काव कटाई एसे? बूढ़ा से कहिया से कहत है एक ठू पहसुल लइके आवे के, सुनाते नाय बा उनके। जौन बाबा आदम जमाने के पहसुलवा बा बूढ़ा के, एसे सब्जिया कटाई? लाए के धई दिए हईन एतना एतना सब्जी, काटिब कौने चीज से? ई पहसुलवा से हमसे सब्जी उब्जी नाय कटाई। अरे ए बूढ़ा, बूढ़ा। का कहत है पतोहिया? कहत है खनवा कैसे बनी? जैसे रोज बनत है वैसे बनी। अरे खनवा बनवे के लिए सब्जियो तो काटे के पड़ी, ना कि खड़े परवरवा दे दे तुहे उसिन के खाए के। ई पहसुलवा से सब्जिया कटाई? अरे मनई के नकिया त एसे कटइबे नाय करी, तो सब्जिया काव कटाई एसे? कहिया से कहत है दूसर पहसुल लावे के, सुनाते नाय बा जैसे। जब घरा में पहसुल रखा बा त का करे दूसर लइके आई? कहाँ बा पहसुलवा? जब रहा तो निकार के दिहिउ काहे नहीं? पहसुलवा बा तोहरे लगे, मांगत हउ हमसे। बियहवा में अपने पाए ना रहू पहसुलवा, उ कौने दिने कामे आई? बियहवा वाला पहसुलवा तो हम आपन निकारिब नहीं, कौनो हमही अकेले पहसुलवा नाय पाए हई। जिज्जियो तो पाए हईन अपने बियहवा में, उनके काहे न कहतू निकारे के? सब केहू जैसे हमरही पीछे पड़ गए हईन। जौन कुछ टूटे फटे खराब होए हमही आपन निकारी, और जहिया केहू के आपन निकारे के ना पड़े, सब केहू आपन खाली जोगाए के रखे रहिए। इतने में हमही पागल हई, निकार निकार के दिहा करी। पहिले बियहवा कई के के आए है ई घरा में? जिज्जी आइन है न हम आए है? जे पहिले बियहवा कई के आए बा जाए कोनही से कहा आपन पहसुलवा निकारे। मन परका पाए गए हैं सब केहू। का करबू ओका सिरिज के रख के? जब अपने घरा में बा तो ओका कामे लगाओ। हम आपन पहसुलवा नाय निकार के दिए हई। यही से तो ओसे सब्जिया कटाते नाय बा। पता नहीं कितना पुराने जमाने के पहसुलवा निकार के दिए हई। अरे तो अबहिन तक यही से सब्जिया काट जात रहा ना इतना दिन से। इतना दिन से सब्जिया कटात रहा, लेकिन अब अउर एसे सब्जिया नाय कटाई। खाना पीना बनवावे के होए तो जाए दूसर पहसुलवा लइके आओ, और ना खाना पीना बनवावे के होए तो रहे दो लइके आवे के। उसिन के खाए लिउ बैगन परवर आलू। घर में पहसुल रहत भरे में, तबो चली पैसवा खर्चा कइके दूसर पहसुल लावे। पैसवा ना खर्चा करे के पड़े, यही मारे ना तुसे कहत हई, जाए के जिज्जी के पहसुलवा मांग के लइके आओ। का करिहे पहसुलवा रख के? उ तो रखे रखे मुरझाई जाई। एसे अच्छा निकार के दई दे, कामे में लगाई लेई। पाए तो हईन पहसुलवा, जाए के मांग के लइके आओ। जैसे आए के हमसे कहत हईन, वैसे अपने बड़कियो पतोहिया से कहें। ई कौने आदत है, जौन कुछ टूटे फटे हमही आपन निकारी? अब हम आपन और कुछ ना निकारिब, जौन निकारे है चल के उहो भितराए देत है। कइले बानी नैहर में खाली आराम हो, एही जे तो खटत बानी रोज सुबह शाम हो। कइले बानी नैहर में खाली आराम हो, एही जे तो खटत बानी रोज सुबह शाम हो। अपने ही चलती चलाइब राजाऊ, लेके अलगे रहा ना तो नैहर जाइब राजाऊ, लेके अलगे रहा ना तो नैहर जाइब राजाऊ। बताओ, जाए के देखि आओ गउँवा में और सबके घरा में। अइसन केहू के घरा नाय होई, जेकरे घरा में वॉशिंग मशीन नाय होई। बस खाली आपन घरा छोड़ के, बाकी सबके घरा में वॉशिंग मशीन बा, एसी बा, कूलर बा। कहिया से कहत हई अपने बूढ़ा से कि अम्मा तनी एक ठो वॉशिंग मशीन ले देव, ताकि हथवा से रगड़ रगड़ के धोवे वाला कमवा से छुट्टी पाई। केतना टाइमवा लग जात है हथवा से कपड़वा धोवे में। एक्के कमवा लइके पड़ी रहिब तो बाकी के कमवा कब होई? रगड़ रगड़ के धोवे में 14 घंटा ऐसे ही लग जात है। अब्बे इहे वॉशिंग मशीनिया रहा होते, तुरंते धोई झुरवाए के दे देते। लेकिन बूढ़ा हमरे हईन एक नंबर के कंजूस, पैसवा जहिया उनके गांठ से ना खर्चा होए। कपड़ा कचारे जात है बड़की? हाँ, रगड़ रगड़ के जात है एका कचारे। कहिया से तुहसे कहत है एक ठू वॉशिंग मशीनिया लेवे के, बतिया तोहरे सुनाते नाय बा। कपड़वा कचारे में टाइमवा लागत है कि नाय लागत? बाकी के कमवा कब होई घरा के? अबहिन पैसा कौड़ी के बा तनी तंगी, अबहिन कुछ दिन ऐसे कमवा चलाए लो, पैसवा होई वॉशिंग मशीनिया तुहें लई देब। तोहरे हमेशा तो पैसवे के तंगी रहत है। इहे अब्बे तोहार बिटियवा कुछ लावे के कही तुरंते पैसवा निकरि आई, तब पैसवा के तंगी तोहरे नाय रही। वॉशिंग मशीनिया लेवे के कहत है त कहत है पैसवा के तंगी बा। अच्छा ठीक बा, ठीक बा, लई देब तुहें वॉशिंग मशीनिया। तनी कुछ दिन और सबर करो, वैसे ही अबहिन पहसुलवा टूट गए बा, एक पे एक मुसीबत अउते त बा हमरे ऊपरा। अब ई एक ठू कैसे मुसीबत खड़ी होई गए, कैसे पहसुलवा टूट गए? अरे मुरझाए गए रहा, कितना पुराना पहसुलवा रहा, तुमसे तो हम बतैबे किए रहे। उ पहसुलवा हमरे सास के सास के सास के सास के बियाहे के रहा है, और कितना दिन चली? बतिया तो तू सहिए कहत हऊ अम्मा, उ पहसुलवा बहुते दिन चला। पहसुलवा तोहरे सास के सास के सास के सास के बियाहे के रहा। पहसुलवा कितना मजबूत रहा, सब केहू दतवा चियार चियार के चली गईन, लेकिन पहसुलवा अबहिन तक रहा। लेकिन बड़कऊ, अब तो हमार पहसुलवा टूट गए। छोटकी पतोहिया सब्जिया उब्जिया लइके बैठी बा खनवा बनवे के लिए। तुहू तो अपने बियाहवा में पहसुलवा पाए हयू, काहे ना ओका निकार के दे देतिउ? का करे के हम आपन वाला पहसुलवा देवे जाई? सब्जिया काटे के लिए और का करे के लिए? खनवा बनावे के लिए छोटकी बैठी बा, पहसुलवा गए बा टूट, कैसे सब्जिया चीरी काटी? तू तो जैसे हाथ धोए के हमरे पिछवा पड़ गई अम्मा। का हमही अपने बियाहवा में पहसुलवा पाए हई? छोटकी अपने बियाहवा में पहसुलवा नाय पाए बा। जाए के काहे ना ओसे मंगतिउ? का करी आपन जोगय के धई के? ओकर अचार डारी? ओकर अचार डारी कि पापड़ बनाई, उ कुल देखब तोहार कमवा नाय है। पहसुलवा टूट गए बा, तू आपन पहसुलवा निकार के लाए के हमें देव। चलिए जाइउ चुपचाप यहाँ से। उ पहसुलवा हमरे बियाहे के है, ओका त हम निकारिब नाही। जाए के वही छोटकी से कहा आपन वाला देवे के। काहे छोटकी आपन वाला देवे जाई? तोहार पहसुलवा तोहरे बियाहे के है, हमार पहसुलवा हम का कबाड़ी किहाँ से लइके आए रहे? आपन पहसुलवा जोगय के रख के करबे का? अरे रखे रखे मुरझाई जाई, एसे अच्छा निकार के अपने कमवा में लगाई ले। तू ही निकार के आपन कमवा में लगाए ना हो, आखिर रखे रखे तोहरो पहसुलवा तो मुरझाई जाई। बियाहवा पहिले केकर भय है? तोहार भय है। का कहियो? अरे मुँह से गलती से निकर गए, पहिले बड़की के बियाहवा भय है तब तोहार बियाहवा भय है। तब पहिले पहसुलवा केकर मुरझाई रखे रखे? बड़की के मुरझाई। तब मांगो उनसे, उनसे कह दो कि आपन पहसुलवा निकार के दे दें। कौनो जरूरी है कि जौन कुछ टूटे फाटे हमही निकार के आपन देई? का मांगो मांगो लगाए है अम्मा से, निकार के दिहे ना है कौनो बर्तनवा। का निकार के दिहिउ तू आपन? कुकरवा हम निकार के दिहे, अटवा साने के लिए परतिया हम निकार के दिहे, चिम्मचवा के निकार के दिहे बा? चिम्मचवा निकार के तो हमही न दिहे हई। आपन समनवा तो गिनाए ना आयु, हमार समनवा बड़ी जल्दी भुलाई गयू। अब बोलो का बोलत हयू? हमसे तो परात कुकरवा कुल निकरवाए ना आयु, और जिज्जी खाली एक ठो चिम्मचवा निकार के छुटकारा पाई गईन। और अबहिन हमार पहसुलवा निकरवावे के बकिए बा। का करबू आपन वाला जोगय के धई के? तू का करबू आपन वाला जोगय के धई के? अरे का करबू, का करबू लगाए हउ तू दुनो जनी? खनवा कैसे बनी ओकर चिंता नाय बा तोहरे लोग के। बस खाली आपस में पटीदरिये में तो चूर हउ तोहरे लोग। खनवा नाय बनी त काव खाई हमार बिटियवा, आए बा अपने ससुररिया से। तोहरे बिटिया के हम बोलाए हई? नाही हम बोलाए हई। चली हउ बतियाए। जे बोलाए बा उ समझे, खनवा बने चाहे ना बने। हम तो आपन पहसुलवा निकारिब नाही, तो कौन कही हमही आपन वाला निकारिब? यही से नाई दुनो मिली के गरियावे के मना कहत है। आपन आपन पहसुलवा जोगय के रखे हईन, और उतना पुराना हमार पहसुलवा मारिन तूर तार के धई दिहिन। मारे हईन दुनो मिली हमें भूज के धई दिहे हईन। एक दूसरे के पटीदरिये में तो चूर हईन दुनो मिली। बड़की कहत बा हम आपन पहसुलवा नाई देब, छोटकी कहत बा हम आपन पहसुलवा नाई देब। अरे तो का इतने में हमही पागल रहे जौन आपन पहसुलवा निकार के दे दिहे? मारे हईन ई दुनो मिली घरा के सत्यानाश कई के धई दिहे हईन। के घरा के सत्यानाश किए बा माई? तोर दुनो भौजइये और के करी? पहसुलवा टूट गए बा। बड़की से कहत है आपन वाला देवे के, तो बड़की कहत बा हम नाई देब। छोटकी से कहत है आपन वाला देवे के, तो छोटकी कहत बा हम नाई देब। जबकि बाय दुनो के लगा, आपन आपन चोरवाए के रखे हईन। सब्जिया कैसे कटाई? दुनो जनी में से पहसुलवा केहू निकार के नाई देइहें तो? का पहसुलवा देखावे के मारे रखे हईन, ना कि ओका निकार के कमवो में लगावत जइहें। रखे रखे मुरझाए के टूट जाई, उ ठीक रही? एसे अच्छा निकार के कमवे में लगाए नावे। गए तो रहे मांगे, आपस में दुनो मिली लड़े लागिन। खाना पीना कहाँ बनत बा? छोड़ छाड़ के दुनो मिली बैठी हईन ऐंठ के। अरे माई बाबू बियहवा में का करे के देथिन सब समनवा? ताकि जरूरत लागे पे बिटिवा ओका निकाल सके। इहाँ तो सब केहू आपन आपन जोगइ के धइ दिहे हइन। तब का एकरे माने आज खाना पीना कुछ नाय बनी? कैसे बनी? सब्जिया काटे के केहू जनी आपन पहसुलवा निकाल के देते नाय हइन। चल के बतावत है यही लागे। ई माई लोग के ना रोज कौनो न कौनो नौटंकी लाग रहत है घरा में। ननदिया आए बा, ई नाय बनत बा, चल के बनाइ के खियाई। काम काज छोड़ के दुनो जनी बैठ गईन, एक ठू पहसुल के लइके। कहो ए छोटकी भौजी, काम काज छोड़ के तू यहाँ आए के पसरी हयू? हाँ? कौन कमवा करी बहिनी? झाड़ू बहारू होई गए बा, चौका बर्तन होई गए बा, कपड़ा लत्ता साफ होई गए बा, और का करे के रहि गए? काहे, खाना पीना नाय बनी? कैसे खनवा बनी? पहसुलवा गए बा टूट, सब्जिया उब्जिया कुछ कटाने नाय बा, तो खनवा कैसे बनी? पहसुलवा टूट गए बा, तो निकाल ले आपन वाला पहसुलवा, जौन बियाहवा में अपने नैहरवा से पाए रहिउ। जौन बतिया तू हमसे कहत हउ बहिनी, इहे बतिया काहे न जाए के अपने बड़की भौजी से कहतिउ? वहू तो अपने बियाहवा में पहसुलवा पाए हैं। जेका देखो सब हमरही पीछे तो पड़ी हैं। जौन कुछ टूटे फटे जहिया हमही आपन निकारी, वहू तो अपने नैहरवा पहसुलवा पाए हैं। जाए के उनसे कहो निकारे के। लेवे के दाई बड़की पतोह के हक जमइहें, कहिहें हम बड़ी पतोह हई, आ देवे के दाई छोटकी के आगे ठेल देइहें। कुकरवा चुवत रहा, हम आपन वाला निकार के दिहे। अटवा साने के लिए परतिया हम आपन दिहे। तब तोहार बड़की भौजी का देइहें, खाली लेवे सीखे हईन। तुहू कौनो कम नाय बाटिउ, ऊ आपन नाय निकार के दिहिन त तुही आपन निकार के दइ देव। कम से कम सब्जिया तो चिराए कटाई जाई, खनवा तो बन जाई यही जुनिया। देखत है तुहू पटीदरिये में लाग है बड़की भौजी के। ऐसे तनी तनी बतिया के लइके दुनो जनी झगड़ा किहे रहिबू तो घरा कैसे चली? जेतना सर समनवा अपने बियाहवा में पाए हउ, का करबू? ओका बोरा में बांध के रखबू, ना कि निकार के ओका कमवा में लगइबू? निकार के तो दिहे है आपन कुकरवा और परतिया। का जेतना बर्तनवा अपने नैहरवा से पाए है, कुल निकार देई? नाही, जोगाई के रखे रहो, बिहान के अलगइबू त उहे तोहरे कामे आई। ई नाय बनत बा कि जय दिन तोहार ननदिया नैहरवा में बा, तय दिन आपन पहसुलवा निकार के कमवा चलाए लेव। जब हम अपने ससुररिया चली जाई, तब आपन भितराए लिहु ना। नैहरवा के बोलाए बा बहिनी तुहें? माई बोलाए बा, और के बोलाए बा? तब जाए के अपने माई से कहो पहसुलवा देवे के, का करे हम आपन देवे जाई? माई के पहसुलवा तो तूर ताड़ के धई दिए हयू, कहाँ से माई निकार के देई? यही से माई तोहरे लोग के गरियावत है, वैसन कमवे करत जात हिउ। नाही, निकार निकार कुल दई देई आपन। एक दाई कौनो समनवा निकर जात है, तो जल्दी भितराए के नमवे नाई लेत है, जब तक कि टूट ना जाए। चली हईन हम्मे सिखावे। आपन कुल कपड़ा लत्ता हम पैक कर लिए हई, अब यहाँ हम रुकबे नाई करीब। बहिनी, का करे तू आपन बेगिया उगिया पैक करत हयू? तो का करी, घर में कुछ खाना वाना बनी नहीं, तब यहाँ रह के हम का करीब? ऐसे अच्छा हम चली जात हई अपने ससुररिया। अरे पहले हमार बतिया तो सुनो बहिनी, ऐसे गुस्साए तू चली जइबू अपने ससुररिया, देखे में अच्छा नाय लागत बा। अरे ननद हयू, कम से कम महीना दुई महीना यहीं रहो, तब ओकरे बाद जायू ना। महीना दुई महीना रहे के कहत हयू, तो खाइब का? घर में खाना पीना तो कुछ बनी नहीं, तो का हम भूखे पियासे रहीब? देखो बहिनी, एहमे हमार कौनो गलती नाय है, नाही हमार कुल गलती है। आपन आपन कुल समनवा जोगाए के रखे रहो, जब घरा में कहियो अलगाव बिलगाव होई, तब उहे कुल तोहरे लोग के कामे आई। मनावत हिउ का बहिनी कि अलगाव बिलगाव होए घरा में? मनावत नाय है, जैसन तोहरे लोग के पटीदारी देखत है ना, बहुत जल्दी घरा में अलगाव बिलगाव होई जाई। जात हई हम अपने ससुररिया, यहीं लड़त मरत जाओ तोहरे लोग। अरे ना जाओ बहिनी, चलो हम चटनी पीस देत हई, चटनी रोटी खाए लेव। तोहार छोटकी भौजी आपन पहसुलवा नाय दइहें तो का होई गए? चटनिया तो हम पीसी सकित है। रतिया के बासी रोटी बाय, ना होई चटनिया से तू खाए लिहू। नैहरवा आए है यही मारे, ताकि बासी रोटी और चटनी खियाओ। रखे रहा वहीं आपन चटनी रोटी। तू दोनों देवरानी जेठानी बैठ के चटनी रोटी खायू। का भई जिज्जी, ननदिया गए? यह अबहिने जात हइन आपन नाक भौंगा सिकोड़ के। अब से ऐसे ही करे क होई। जब ई अपने नैहरवा अइहें तब हम लोग आपस में लड़त झगड़त जाइब। और का, आए के खूंटा गाड़ के यहीं बैठ जातिन, जल्दी जाके नमवे नाय लेतिन। अब तो तय निकरबे आपन पहसुलवा। काहे नाय निकारिब? अब तो ननदिया चलिए गए। नाही, ननदिया चली नाय गए, ननदिया बहिन यहीं बाय। जानत रहे तोहरे लोग नौटंकी किहे हयू, हमें भगावे के मारे। अब चल के खनवा बनावत जाओ जल्दी से, हमरे बड़ी कस के लाग बाय भूख।